अम्मा, खाना होइ गयो होई, दइ दा, बहुत जोर भूख लाग बा। सुबेरे से कहू है, जा बिटिया खेलि आवा, अब्बे बनाइ के देइत है। तब से एतना टाइम तक हम खेलत है, एको दाईं बलाऊ ना, आवा बहिनी खाइ ल्या। जैसे सोइ के उठा तो तुरंत एकरे भूख लागत है, का जानी केतना इनके आग उधिरान रहत सुबेरे वैसे। उहे, और सबके लड़किया बच्चा हैं, बड़की जिज्जी के देखा एक बिटिया बा, हरदम खेलत रहत है, पढ़त लिखत रहत है। ओका तो हम खाना खात देखबे नाहीं करित एक्को दाईं। और हमरे एक जनी है पेहटी अस के, इनका दिन भर खाली उहे खाइन खाई भूख रहत है। हे, हे, अब खाना ना खाब, हम जात हई, अब खाना ना खाब, अब तोहार खाना हम कहियो ना खाब। मारे ना है एक्को हाथ, बुलुक्का छानी ना हमरे लगे। आई बुलुक्का छानै। जाओ घर में से थरिया लेके आओ, खाना निकारी। आज खिचड़ी बनाए है, होई जबा। का इन्हीं के फोनवा टेर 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 कराए ला सुबेरवे। अरे हाँ अम्मा, बोला बोला। हम कहे के कई फोन आटे भे गए, झट से ना उठाए, देखा था तहार फोन रहा। बिटिया, काव करत हौ? ठीक ठाक हौ? हाँ हाँ अम्मा, एकदम ठीक ठाक है। ये खाना बनावे बैठी रहे, क्योंकि तोहरे नातिन बिया हो तो सुबेर ओकरे भूख लागत है, जैसे सोई के उठे तुरंते से अम्मा खाना, अम्मा खाना रटे रहत है। अरे तो बहिनी, बनवा खियावा तू हमरे नातिन बिया। ए, हमार दामाद पैसा कमाए कमाए भेजते बा, कवनिया तोहरे पैसा के लाला परा बा? नाही अम्मा, पैसा वैसा के लाला कहाँ परे, तोहरे दया से कुल एकदम ठीक बा। ये खिचड़ी बनवत रहे बैठ के। कहत रहे बहिनी, 2 दिन के चली आऊ तू घरा। ठीक बा अम्मा, आइत है। ए मिंकी, ए, चल मामा खिया चल, चल। वो देख नानी फोन कइके बुलावत हई। चला, हमें खाना नाई दे तो हम कुल नानी से बताई, कुल ओरहन देबे। चला देउ ओरहन, के ओरहने हम डेरात हई। अब हमार अम्मा बुलावत ही, जब 2-4-10 दिन घूमब, राखी ओखी बांध के तबे आइब। आज हमार बहिनी आवे के कहे हैं, ई बैठ के राह लखत हई, अब्बे आवत होइहैं। आई गे माई, आई गे, पिछवा घूम के देखा, यहीं दुआरी बैठ के तुम्हार रास्ता लखत हो। के के रास्ता लखी त हार ना लखी त बिटिया। ए फुलवा सखी, हमार नातिन बे अपने नतनी के रास्ता लखत हई। नानी जी प्रणाम, नानी जी। अरे खुश रहा बिटिया, काहे दुबराए के हऊ नातिन? नानी, नानी, खाना नाहीं देथिन मम्मी, आज खाना मांगत रहे कि तो वही ताई हमें मारत रही हैं। को बहिनी, तुम्हरे नतनिया खाना नाई देतू, खाना ताई मारत पीटा थिउ। जैसे हमरे सब तुहका मुहाई थे, बलाई थे, बहिनी बिटिया आवा, वैसे तो हमार नतनियो है। अरे अम्मा, एकरे कहे ना आवा, इतनी भुक्खड़ बाटे, यहीं देख लो बिहान से। जैसे सोई के उठे खटिवे पर है, तबे से का खाना चाही। का जानी कितना खात है, कहाँ जात है एकरे खनवा। आई गेन झोला झंडी बैग उठाए, अब लागत बाटे यहीं डेरा डरी हैं। अरे बहिनी, उतना निक्का हम फूल लगाए है, किनरवा किनरवा एकदम देखत हो कैसे उगौ जाबा, अबे लतवा धई के खड़ी हो। यहरिया नाई खड़ी होए पावत हो, हमार फुलवा खराब होइ जाए। नमस्ते मामी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आई गई नमस्ते करे। करे घुघुटहिया, करे हमार नतनिया खड़ी होके तोर फुलवा कट गया है। और हमार नातिन देखत भर में नमस्ते करत बिया। और तोहरे एक ठे सभ्यता बाटे, हमार बिटिया बैग लेके आए के खड़ी बिया, न ओके बैग थामत हो, न ओका उठावत बैठावत हो, न दाना पानी देत हो। आज खाली पहले तू अपन फुलवे निहारत हो, बड़की फुलवा वाली भय हो। का है बूढ़ा इतना बरी हो? रोज पानी हम देइत है, हरियरान बाटे, और ओकर लतवा लतवा कचर देइहैं त हमरे गुस्सा नहीं आए? बड़की बिटिया वाली भाऊ बिटिया वाली, रोजे तहर बिटिया पहुँची रहत मुँह उठाए, कहिया नाहीं आवत। हे भौजिया, एक दिन 2 दिन ताई आए है, हम हियाँ रहे ना आए है। हम तुहका ना कहत है दीदी, जौन अम्मा कही कि वही बतिया हमरे गुस्सा लाग है। अच्छा, हमार मुँह टुकुर टुकुर न ताका, लइके चला बेगिया धरा हमरे बिटिया के, और जा पानी दाना लइके आवा। जात है लइके बूढ़ा, बैगवा जाई धरी थे, लाई दाना पानी। देखू बिटिया, देखू इहे, तब को कहत हो कि माई हो, का करे बोलत हो, ना बोला करा भौजी ओजी का। ए, देखा तोहरे भौजी का काव कहे है, अपने तो लड़त हैं बहिनी अपने, और वही अपने नैहरे की आई जात हैं, वहन भौजाई बुलाए रही हैं कि 10 दिन रही है, हो कूद कूद काम करी है, भौजाई की एक काम ना कराई दई हैं। एक ठे भतीजी नहीं आए रही है, जाना तू, हमार नइये चदरा फाड़ डारिस। ऐसे ले रही के चक्कुइया उहे खेलत रही है बहिनी, और लेके कानी कैसे माँ चदरवा काट दिहिस। अब बतावा, 450 के चद्दर रहा, नया चद्दर फाड़ दिहिस। वो कतई नाई बोली, और हमार नातिन खड़ी होई है तो बड़ा उनके रोब देखात बा। जाए दे माई, जितने जेकरा क्लियर है उतने बोले, अब बोल बोल ना। ए मो माई, चली आई बिहान, चली जाब, तोसे मिल भेटाई लेहे। कहाँ है बड़की भौजी, ना देखात हैं? वही कहूँ होए, बड़की पता लता नाय बा आज सुबेरे से। जितना तू बिटिया से बतियात हो बुराई हमार कुल सुनात है, कुल सुनात है। बूढ़ा तबे आऊ पिछुआर वाली आग बिटिया का, तबे कहू है, "आओ चली बहिनी पिछुआरवा कोरिया।" ए भौजी, बड़की भौजी कहाँ हैं? ए वहीं है, वहीं कहूँ बहिनी, हम केहू जानी थे के कहाँ बा, कि केहू के रखावत है, के कहाँ जात बा, कहाँ आवत बा। जा देख ल्या, वहीं है नौके घर औरा के कहूँ। देखू बिटिया, देखू कैसे बरी हैं। चल बहिनी, वहीं बड़की होए नौके घरक लगा, ओका पता नाय बा ना, हम बताए ना रहन कि आज बहिनी आवत हई। है मेरे जोगे मोती हरेवा काहे ना लाया सजनो, है मेरे जोगे मोती हरेवा काहे ना लाया सजनो। नमस्ते भौजी, नमस्ते। कबे आयु है बहिनी? अक्को धाई अम्मक मुँह से जबान नाय खुली कि आज बहिनी आवत हैं। बैठा बहिनी, अब कुर्सी लगाए ही, चला ही कुर्सी पे बैठा। ए, काउ बैठे, काउ बैठे दुलहिन, आवत भरे में तो एक जनी के देखत हउ, धरती दबाई गए। अरे बहिनी, जैसे आइन, वहीं हम बैठी रहेन दुआरुइया के, वही का घर के लगा। तो वहीं दुआरिया बैठी लखत रहे कि हम जानत रहे बहिनी आवत होइहें। अब आइन तो नतनिया आए हमसे नमस्ते करे, वह जौन फुलवा अरिया अरिया बा, वही पे लतवा धई दीस। ए, आई एक जनी बहिनी जवन मेर वही ताई चर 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 करे लागी। ना बहिन तक दाना दिहिन, ना पानी दिहिन हमरे बिटिया का। और कहत ही रोज आई जाथिन मुँह उठाए। तो अम्मा तोका बतावे के चाही हमसे ना, एको दाई बताए रुक आज बहिनी आवत हैं। ए भौजी, हम तो कुछ बोलतो नाही, तबो हमसे बाजनी। अम्मा ना अपने नहीं कुल कहत रही, मुझे सुनत ही, कुछ ना बोलत है केहू कोई। तबो भौजी कहत हैं कि आए हैं बस इहे कुल करे। जाए दे बहिनी, कहे दे, उनके उतना ही दिमाग बा ना, अपने आवत ही तो काहे राखत हिन। बहिन भौजाई आ रही, भतीजी आए रही, आए रहा भाई यहीं 4 दिन रहा है। ए, हमहू तो ना उबियानेन कि इनके भौजाई भाई हैं, जैसे अपने के मानित है, वैसे उनहू के मानत रहेन। बैठी रहा बहिनी, जाथी पानी वानी लेके आई थे। ये सस भौजाई हैं, इतनी देर से हमार ननद आई के बैठी बा, ओसे सिर्फ लड़त ही दाना पानी दे के बदले। ऐसन ऐसन भौजाई परी हैं कि 2 दिन ताई ननद आवत देख के गरहुआई जात ही। बताओ, कब से हमार बहिनी आई के हर बाहर घूमत हैं, ये कहिए कुल भौजाई एक के खान हैं। पियासी हो तो बतावा, पनिया लेके आई। तै का पानी लइबे रे, तै का पानी लइबे छुछेरा के बिटिया? दलिद्दरे के बिटिया खाए कटवइये न पानी लइहें, आई के हमरे घरे परि गई का जनी कौने ओथुआ पे। गई बा बड़की पतोहिया लावे, त रहे दे पानी दाना लावे क्या। हम्मे दलिद्दरे के बिटिया, छुछेरा के बिटिया त बनाऊ ना, जान लिहो। तोहरे न कवन धनवान है या कवन गाज उठा बाटे चारों ओर धन है धन, हम तो नाहीं देखत हई। जब से आए हई 4 साल से, ये दो ठो गहना दइ दे हऊ, और ये एक ठो साड़ी पहिने, ये घूमत रहा दिन भर पहिन के। ए बहिनी, दखिनहा ज्यादा ना बोला। ए देखा, पनिया हम लइके आवत हई बहिनी ताई। अब रही बात झगड़ा करे का, तो सास पतोह के झगड़ा करे के होए कइला, लेकिन का नंदिया के बिचवा में पीसत हो? नंदिया केहू के तरफ से कुछ बोलबो नाहीं करत। वो जब आवत है, ना तहार वाली करे, ना हमार वाली करे, केहू से कुछ नाहीं बोलत। हियाँ तक कि वो बूढ़ो से कुछ नाहीं बोलत बतियात। बूढ़ा चाहे जवन कहत ही सुन लेत है, लेकिन वो कभो नाहीं कहत कि कवन भौजी नीक है, कवन भौजी काव है, कौनो भौजी उजी बुराइये नाहीं बतियात। तोका काहे बिचवा में पेरत हो? जिज्जी, हम उनका कुछू नाहीं कहत हई, हम बूढ़े के कहत हई। बहिनी कहत नाहीं हो, लेकिन मैं यहाँ 2-3 घंटा से आई, एक गिलास पानी नाहीं दिहू, और हमें पता ही ना रहा है कि बहिनी आज आवत हैं। अब बहिन के आई हियाँ तब हम देखत हई। ए बहिनी, ये पनिया धरे है, मिठवा धरे है, मिठवा खाए के पनिया पी ल्या। अब्बे पी ले भौजी, इतना तेज पियास नाहीं लाग ब्या। का खाबू बहिनी, का खाबू बतावा, उहे बनाई जवन खवैया हा। भौजी हो, का खाई पी, घरे जाए के बाटे, जने हमरे फोन कइ देहें तोरे नंदोई, कहत हैं चली जावा घरे, हियाँ बिहान के दीदी उदी अवैया हैं। कहत हैं, "अइहें दीदी, अइहें बहिनी, अइहें, तू ना रहबू त कैसे साड़ी कपड़ा पइहें?" अरे बहिनी, आए हो बिना रखिया के जाबू, रखिया 3 दिन और बा, बिना रखिया के ना जाए वही के बाटे। नहीं भौजी, रखिया तक ना रोका, ये बिटियो नंगान रही थी, 1 घंटा ताई चली आए हैं। तो जितना जल्दी जातू उतना ही हम खुश होइत, हमार खून खौलत बा जब से आए हो देख ले। ए बहिनी, कब आए है भौजी? अबहिन का आए है भैया, 2 घंटा भय आए। अरे घरे सब ठीक ठाक बा बहिनी? हाँ, हाँ भैया, सब एकदम कुशल मंगल बा, तोहे लोग के दुआ बाटे, सब ठीक ठाक बा। बहिनी, कल्हिये हम सोचत रहे कि हमरे एक्के बहिन बा, एक्को साल ना राखी बन्हौनी में पहुँचत, का जनी अब की आए कि ना, भल केहू बहिनी आई गऊ। का हियाँ आए है, काहे भल केहू बहिनी आई गऊ, भल केहू। मेहरारू बा, जब से हमार बिटिया आए बा, तब से लड़त ही, एक गिलास पानी नाहीं दिही ओका, 3-4 घंटा आए बा। वो तो बहिन आए लिया के है घरे, तब ये बड़का लइके आई पानी दाना देत ही। अब आए है तो रोके, कैसे रहे हमार बिटिया, उ जात ब्या घरे। करे तोरे इतनी हिम्मत ब्या कि बहिनी हमारे आए गई तो झगड़ा लड़ाई करबे? ए भैया, केहू गलती बाय नाहीं, हमरे पियास नाहीं लाग रहा है, ई नाते हम पनिया नाहीं पियन है। अम्मा कहाई दब, अम्मा क्या ना थे, बूढ़ पुरनिया होत ही, उनके दिमाग नाहीं उतना काम करत। निमहुर काटू, तू कहैया माई लई जाए, महतारी कह देत, अइबा तू हमसे लड़े? हम बस इतना ही जानी थे कि हम केहू के दाना पानी ना दे पाई, चाहे जे आए जाए। का रे, हमार बहिनी आवे त यस बोलत है, और तोरे नैहरवा वाले आवत हन त काहे नाहीं बोलते यस? अपने नैहरे वाले केहू नाहीं बोलत, हमरे नैहरे कहे। कहे नहीं भैया, कुछ ना बोला, चुप रहा, भौजी की गलती ना बा। वही बिटिया हमार ब्या, बिटिया एक ठो, देख लिया, न ओका दाना दिहू, न पानी दिहू, लेकिन भाई से रोकते ब्या कि भैया बोला ना, भैया बोला ना, भौजी की गलती ना बा। ए भौजी, वो हमार बैगवा ले आवा। बहिनी, तोहका बहिनी जाए के ना बाटे, बिना रखौनी के जाए के ना बा, राखी बांध दिहू त जाऊ। अरे वह ना दाना पानी देइहैं, हम त देबै, हम नाहीं है तोहका दाना पानी दे ताई खियावे पियावे क्या? नाही भौजी, ऐसन कौनो बात नाही बा, लेकिन भौजी उहे फोनवा आए बा, अबे कहिए देखा आई ना है, तो भौजी उहे बेगिया ले आओ, वही हम लाए ही तोहे लोग ताई कठी साड़ी अच्छी अच्छी। हम आवत रहेन है ना, हमरे एक जने लाए रहेन है के बम्बई से चार पांच साड़ी लाए रहेन, तो हमें दो ठो ज्यादा निक के लागत रहा, हमके ले चली अपने दोनों भौजी के दई देवे एक एक ठो। भौजी उहे बेगिया ले आवा, दई दी सड़िया निकाल के, हम चली अब। का कहत हऊ बहिनी, साड़ी लाए है? ए, का करे साड़ी ओड़ी लइके आई है बहिनी, साड़ी साया त बा हमरे लोग के। नहीं भौजी, चार साड़ी लाए हैं, तो का करी हम कुल धई के, एक एक तोहरे लोग के दई देबे। ये दीदी बैगवा धरी है। ए बहिनिया, हमरे लोग का ननद के चीज ना लेके चाही, देही के चाही, और तू अपन साड़ी साया लइके जा। नाही भौजी, तोहरे सबका ताई बिछ बिछ लइके आए है। उहे देख ल्या, बहिन के हमरे देखे जरत हू, लेकिन बहिन हमार तोका ताई साड़ी ओड़ी लइके आई, ओका पानी तक नाई दिहू है जब से आए। जाए दा बेटवा, जाए दा, बोला ओला ना कुछ। सड़िया लइ ले जा भौजी, और हमहू खोद बा देर। हे ननद रानी, अब रुका 3-4 दिन रखौनिया कइके तब जाऊ जानू। अब बिना राखी किहे ना जाए के बाटे, राखी अपने भइया के बान्हा, और तोका ताई हमहू निक्के कौनो चीज मंगाई देई, कौनो गिफ्ट उफ्ट दई देई। जाना थू ननद रानी, गुस्सा लाग रहा, गुस्सा ही तोहरे भइया के ऊपर। कमातेन धमातेन हइये ना, पूछ लइहे हैं, एको रुपया कमाए धमाए के लावत हन। जब हाथे में पैसा कौड़ी नाय रहत, अब केहू आवत जात है तो गुस्सा न लागे? ना हम ओका पैसा कौड़ी दे पाई, ना सोझे दाना पानी कराए पाई। अब 1 रुपया तो नाय बाटे, तोका ताई हम बिस्कुट मंगाई दी, नमकीन मंगाई दी, फिर कैसे हम पानी दाना देई? और जब तक जिज्जी साथे रहिन हैं हमरे साथे, तब तक ले जिज्जी अपन कुल चीज लावत होवत रहिन। और जब से जिज्जी अलग होइ गइन, छोटकी सही कहत बाटे बहिनी, ये कहाँ कुछ कमात धमात है, ओकरे लगे पैसा कौड़ी रहत ना, तो अपन झल्लियान रहत है। अहे बहिनिया, जाए के ना बाटे बिना रखौनी किहे, राखी बांध के तबे जाऊ। तोका ताई तोहरे भइया से हम कौनो गिफ्ट मंगाइब, गिफ्ट। एक ठो सोचत है, एक ठो काने मा के मंगाई देई, उहे दई देई अब की। ए, ई तो भइया जवन प्यार होइ गया ननद भौजाई में। अब रोकत हो भौजी, कैसे जाई? अब 2 दिन रुकही के परे। हाँ बहिनी, अब 2 दिन रुक के तबे जा।